में सैया स्विमिंग पूल बनवइहा, संगे संग नहावल जाई, खूबे मजा लिहा। का हो दखिनाही, कहाँ मजा लिया थिउ? आओ, आओ, आओ ललकी जीजी, बैठो। का करी, आज घाम भा रहा, तो कहन ला थोड़े चाउर बिचार ली। घमवा नाई होला ना, तो कमवा करे मना नाई कहाला। हाँ बहिनी दखिनाही, ई बतिया तो सही कहियो। या सैतिया इतना ज्यादा ठंडी हुअत है कि कौनो काम नहीं करे मन कहत है, और जब घमवा होइ जात है तो देहिया कुरकुराए जात है। तब का ललकी जीजी, इहिं नाते घाम भा रहा, तो कहन लाओ चाउर बिचार ली। देखो एक बोरा कुरैया है न, अब यह कुलिया बिचार के यहाँ डब्बा में भर लिया भाई, एक हफ्ता छुट्टी होइ जाई। बढ़िया है बहिनी, बिचार के रख लिया थियो। ऐसे हमहू एक बोरा बिचार के हियाँ डब्बा में भर दिया भाई। रोज रोज चाउर बिचारो नाई ठीक लागला। हाँ ललकी जीजी, जनते ही हो, हमरे केहू करवैया हइये नहीं है। हमरे दोनों परानी हैं कि तो बूढ़ा ही ने, एक ठो लड़का है तो छटुआर है बहिन। ये दखिनाही, का बनाए रही हो आज? का बनाएब ललकी जीजी, बूढ़ा कोहड़ा लइके आ रहे ने, उहे बनाए खावा का है। बताए तो शुद्धे पेटवो नहीं भरा है आज। ये दखिनाही, हमार बहुत दिन से ना मुर्गा खाए के मन कहत है। वही बड़की जीजी कहिया बड़ी मुर्गी जियाए हैं, चलो वही में ऐसी चुरा के लइके आवा जाए, एक ठो बनाए खावा जाए। अरे हाँ ललकी जीजी, तू तो हमरे मुँह के बात छीन लिहियो। हमरो मन कहत रहा मुर्गा खाए कहिए, बाकी चोरी कइके लइके आवा जाए ठीक रही। तब का रे दखिनाही, काहे ना ठीक रही? मने भतार काटक मुर्गी आवत ही ने, आलू बैठाए हैं, लहसुन बैठाए हैं, कुलिया खुदियार खुदियार नुकसान कइ दिया थी ने। एक ठो मार के खाए ले तो कहूँ कुछ होइ जीवन का। हाँ हो ललकी जीजी, सही बात कहियो। इतना ढेर मुर्गी जियाए हैं कि एक ठो मार के खाए लिया जाए तो जानी नहीं पइहैं। तब का, उहे बतिया तो कही था ने, आओ चली एक ठो पकड़ लावा जाए और बना के तोहरे घरे खा लिया जाए। ये ललकी जीजी, हमरे डर लागत है, कबो चोरी नाई कियान केहू कहिए, पकड़ न जावा जाए। अब है दखिनाही, तू तो एकदम डराते ही हो। चलो हमरे संघरिया, तू चिंता ना करो, तू खाली पिछवा पिछवा रहे, हम पकड़ के लइ अइबे। देखत है दखिनाही, कितना चिल्लात है मुर्गवे। ये ललकी जीजी, अब देर ना करो, जल्दी से पकड़ लियो, नहीं कहूँ मोटकी आ जाई तो बवाल होइ जाई। हाँ, हाँ, दखिनाही, वह वाला बड़का मुर्गवा पकड़, हम ये मुर्गिया पकड़ ली था, खाए भर के होइ जइहैं। चला ललकी जीजी, पकड़ लिहन, भाग चलो। ई बहिनी काहे इतना मुर्गिया चिल्लात हिन आज? कहूँ कुकुर बिलार तो नहीं आइ गया है? आहि रे मोरी मैया, ई तो बड़का मुर्गवा बड़की मुर्गिया देखाते नहीं, कहाँ चला गए? तब तो हमार मुर्गी इतना चिल्लात हिन, लागत है कौनो पकड़ लइ गया है। जाए बहिनी देखी। आहि रे मोरी मैया, ई तो कौनो क अंगूठी गिरा है, लागत है ये चोरा के लइके गए ही। हाँ, ई तो ललकी क अंगूठिया हुए। अब चली थन उनके चोरकटिनिया लगे, इतना बड़ा हिम्मत है, हमार मुर्गी मुर्गा चोरा लेके चली गई है ने।